आज हमार तबीयत ना ठीक बा। दवाई ले ले। हमरे खांसी आवत बा। हाँ। हमरे बहुत ठंडी लागत बा, हमार सलिया का ओढ़ ले। सलिया बा, सलिया ये बा, ओढ़ ले। आज हमरे बहुत जड़वत बा। अब हमार मन करत बाटे तनी टाइम खाना वाना न बनाई। हाँ। अब चलत हई सुतब, लेकिन फिर सोचत हई काव घोटबू। अब त मंगबू खाना। मांगब ना। कहबू सुती बाटे, हमरे इतना ठंडी लागत बा पूरा कि हमार रचकौ मन नाय कहत बा बनावे के। का करी, लेकिन बनावे के परी, तोहरे चलते बनावे के परी हमें। बनाइबू ना, बनाई परबे करी। हाँ, बनाए के खियावा, सबका कुल करा, सबका जैसे मालूम देत है कि एकदम। हाँ। हमरे इतनी ठंडी लागत बा, हमार कुछ ना करे के मन करत बा। हे अम्मा। हाँ बहिनी। चली देखी तनकी छत पे घाम उम भय बा। चला देखा। आवा चली। चला। हमरा बहुत जड़वत बा। चला तोरे जड़वत बा। आवा चली तनकी रच के छते पे चली। हाँ, चला। और चली देखी हमरे जड़वत बा। हाँ, हमरे चला। ठंडी लागत बा। अब तू ना। ए, राम हो, इतना छींक आवत बा। आवा, चली छता पे रच की देखी। चला। ए, तनको घाम उम भय बा कि ना? अरे भाई, कब घाम, चला, घाम भा गए। देखा ना, हम सोचत हई कि अब कुछ पैसा वैसा धइ लेई, और ओकरे बाद में पैसा वैसा धीरे धीरे जुटाए लेई। और हमार मन करत हो ईटा गिरवाए दे। गिरवाए दे। ईटा गिरवाए दे, घर और बने। हाँ। का करी लेकिन का महंगाई कुछ पैसवा तो धरे होतू तो अच्छा रहता। चला देखा, जुगाड़ करा। हाँ? देखा, जुगाड़ करा। का देखबू? सरसों चला जात है, देखी ना पौतू, देखा। अब कहाँ बा? अब कहाँ बा? तो कुछ पैसो वैसो देबू? काहे ना मिली? जा बिहान निकाल के ले आवा पैसा। ठीक बा। हाँ, अब जेकर उधार बाढ़ी बा देबो अब न केहू का बहिन। रह दो जिंदा। पहले घरे जवन बा घरे देखिए कि उधार का करे? इतना पैसा वहाँ से भेजत हन, का करत हो पैसा को? लड़कन इतना शैतान है, देखा पढ़े बदे चौक लइके आए थे, कुल तोड़ तोड़ खुदनी करके फेंक देन है। इतना मेहनत से पैसा आवत है, एक एक चीज लेके। ई तोरे ना सुझात है, हे मम्मी के माई, सुझात ना है? कितना नुकसान करत हैं लड़कियां। कितना हम बटोरी। घर में रहत तोरे सुझात ना, अखिया फुड़ियात है। सुनबो करबू? का? होली आवत तो का कुछ याद वाद बा? का याद बा? पैसा कौड़ी कुछ नहीं बा सब। तब होली ना मनाइए ये सब का? मनाई जाए नहीं, हमें मनावे बा, हम मनाई, तोहे का करे बा? जा लइके आवा, आवा, लड़के ने उत्पन्न बताए हैं, कुछ आए होए ना बाटे, जा लइके आवा। ए हाँ, उनके का गुदुन्ना पैसा लइ गए रहे, अब देहे नाही, चलती आज उनसे मांगब, जय दाई लइ गई, देवे चाहती ना, जब मांगे तबे देत ही। हाँ, अरे ले जाके कतो धर बढ़िया से। अबे हमरे हाथों में लगे ही धई जा। अबे अब उठाए है धरे बदे? जाके पन्नी ले आई, वहीं धई दे। हाँ, पन्नी ये धई देती है, कपड़ा बा। अब उठाई धई दी मरम्मत से। चल ठीक बा, हम जाती हैं। हे गुदुन्ना, हे। किस बहिनी छता पे इतनी हवाई में बैठी हो? देखत हऊ, ओढ़े ओढ़े आई, हमार तबीयत ना ठीक बा, हमरे ठंडी लागत बा, बैठी है, बैठी है। ठंडी लागी, दूसरे खाए तो तोरे ठंडी लागे। का दूसरे खाई? हमार पैसवा कहिए देबू? कैसन पैसा? जौन लइका आ रहे 10,000वा। 10,000वा जब होई तो देबे का, कर्जा खियाए हो इतने मान कर्जा खियाए तब ना आए मांगे। तब ही हमरे ना आए बा। नहीं दाई भाई, होली होली आवत बा, कैसे लड़कन होली अब होली आवत का, तोहरे घरे होली आवत, हमरे घरे ना होली आवत का? हम तोहरे घर के जिम्मेदार है? हमरे घर काहे ना जिम्मेदार हऊ? जिम्मेदार ना हऊ हमरे घर के? आओ, हमरे बूढ़ा के देखो, तब से तगादा करे चली आऊ है। इतना कुल पैसवा और कर्जो ना दे, का हो गया तो पैसा? अरे कर्जवा ना दे तो हाँ? फूसा तू कहाँ से? ओ देखा। फैशन, फैशन करबो तो कहाँ से रही? कहाँ से रही? ए, का कुल गढ़ा गढ़ा पहिरब। गढ़ा गढ़ा पहिरब ना, मरिया तो लेके जाब का? ई बूढ़ा लदवाए देंगे का मेरे छतिया पे? घर पलस्तर करवाओ तो तोरे पैसा बा। पैसवा नहीं करना दे, उनकर घर पलस्तर न करवाऊ, कच्चे में रहा। हमार पैसवा दे दा भाई, और कुछ बात ना बा, हमार दे दे, जा दो। हाँ। दे ना बा धरे हुआ तो, का तो पैसवा धरे, दे ना बा। कुछ खरीदोरी खिलाइब, रंग उंग लाइब। दे ना बा। मने कुल पैसो कुल, तार बेटा को तो है तो दे थर कमाई, हमें दे थर का? अरे ना, चिल्ला तू। हम अपने में काम मरद कटत है, हमार पैसवा दे दे हमरे पैसा ना बा। अरे दे दे, हम जाई भाई। ना बा। गजब मेहरारू हो। नहीं ना बा। कैसे ना बा? नहीं ना बा हमरे पैसा। हमरे पैसा होई। कहिए देबे? अरे, ई काहे से 10,000 खोई, हमार 10,000 ले, 10,000 खोई। ए, ई हमार माई दादा ना सिखाए रहेन हमें। तोहर माई दादा ही सिखाए रहेन, दूसरे के मांग के ले लू, दे, जे मांगे। हाँ, हमार माई दादा इहो ना सिखाए रहेन, चप्पड़ दीदा। हमें दे का बोलत हू, तब गात हू, देत रहू है। तू रही जमा। तू कहो भाई दाई दा, हम देब ना। ओकर नंबर ठीक है, हम कौनो दिन तारीख थोड़ी दे रहे, जब हमरे होई तो देब। अच्छा महीना होई, कितना दिन? अच्छा महीना का रानी मोरी? साल 2-2 साल, साल 2-2 साल मनई घर वाली। सूद ब्याज होई गई, सूद ब्याज का, सूद ब्याज आज तक ना केहू दिहे न लिहे तो तोहे सूद ब्याज देबे? नहीं, हमें चाहिए। ले देख ला। ले देख ले। सूद ब्याज बाटे तोर मुँह सूदे ब्याज लाए के। ले आ ले। नहीं, हमार चाहे, हम कुछ नहीं जाने। नहीं, अखिया वारे करे रहू, मत। नहीं, हमार दे। सैजनवा में नहीं गई जाए। देबू? नहीं हो। बस सैजनवा बढ़ा के सैजन सब्जी नहीं खाए, हमरे पाँच पाँच पेड़ लगाए है घरे में। लगाए हो, कबो देख ना गए? नहीं। लगाए हैं 10 पेड़। 10 पेड़ लाग गए। का केहू दे, आजकल केहू देवे लेवे जमाना ना बा। चाहबो न करी हम्मे, हमरे खुदे भैया। देख ले जा। चाटा चूसू खबो ही में। टाइम चूसी था का, इतना बड़ा बड़ा काटी था। हाँ। अब मस्त से ओका खूब गरम मसाला डाल के, हाँ। अब मस्त से बनाई था। हाँ। और जब ओके चूसी था ना, हाँ। जैसे मुर्गा। मुर्गा। और जब दूसरे के चूस के बैठी हो तो? बहुत बढ़िया लागत है। काहे बोलिए बंद हुई है? तब चूस के दूसरे बैठी है। अरे जिसका लेना कभी न देना, क्या फिर जग में आना है। हाँ, हाँ। जब होई तो देव संतोष मारे रहबू। और क्या? केहू के सामने नहीं चुप रहा तू। संतोष, संतोष। तब तो देव। नहीं, हमार दा, हमार लड़के दू ठे। चार मनई मगर काबू हमार दा, हमार दा। तो हम न देवे। ठीक बा बूढ़ा? हाँ। चलते तनकी कुछ काम करे। चलो। हाँ, यहीं बैठे, यहीं बैठे। ए, नहीं, हमार दाई जा। जाए न दे। ये देखा। जबरी। काय पैसवा बिना मार करबू का? हाँ, मारे। हाँ, गिरा दा। चप्पल से नीचे चली जा। हमारा अंगुरिया जिन पकड़ा है, या देखा, सरसों बान्हत रहे धसावा कुल। देखा खाऊ, देखा, या धसावा, देखा, या धसावा। धसबई करे। जे दूसरे के लई धसी, ओके धसबई करे। तोर खाए ना है। काहे ना खाए हो? मार द्या। अरे नाक भात पर नकिया पोस। बैठी हऊ। का करी? अरे आज खाबू अबू ना, बैठी हऊ, आज खाबू ना। अच्छा, बनाइबू, बनाइबू तब ना। बनाइबू। अब एक गाले मुस्की आवत तू रंडी बन बिना नाचा करबू, गल्ली गल्ली घूम आइबू, आइन चौतरा से बैठ जाबू। हाँ, हैं? सब बैठ जाबे। हैं, बेटवा के पठाई दू कमाए बिना। कमाए। नोट कमा कमा भेजा तो बहुत धरा तू उठाए उठाए के। लेत ना हो। खाना बनाई चली हम। नहीं बनाइबू ना। बनाइबू ना। हाँ, पैसो देथन बनाइबू ना। पैसवा देथन बनावे बिना लिया है का हमका? और का? तू ना बनावे लायक हो भाई। हाँ, हम चली वो खाना बनाई तो खाना बनाई थे, आ तो का ऐसा खाना खियाई थे ना? हाँ, जा। क्या घवाऊ बात तो है, खूब कायदे से। हाँ, आज बनाऊ चलत है। बनाऊ ना। बनाऊ, बात हो गया, घवाऊ। हाँ। बूढ़ा बैठी रही हम बचकवा चल के। आज इनका खियाऊ खूब निक के, खूब बढ़िया से आज खियाऊ। आज खा लिए, अघाई जइहे। जिनकी बारे ना लोन हमें मालूम है तो नौकर बनाए के रखे है। माई पूता अपना वो चला गए वहाँ कमाए। माई खियाल करू, माई खाना दीहू। आ देब इनका माई के, इनके माई खाना देब आज। आज इनके माई खियाए देब। सब्जी बा, न देब, बूढ़ा के न देब सब्जी, खाए लेब हम। जाए दा, सब्जी भात धरे हम खाए लेब, आज खियाऊ बूढ़ा के। ला, भर ला, ला देखा, खा ला, गोड़ ऊपर कइके बैठा, खा। या देखत हऊ? हाँ, देखत हई। रोटी तोड़ लू। हाँ, देखत हई। हाँ, ऐसे नमक उठा के डाल लू मुँहे में। हाँ। मिर्चा या चाट के खाऊ, या टमाटर काट के खाऊ। खा ला। केथा से काटी? हथवा से खाली काटा। दतवा का करे बा? दतवा से खा। चाकू दतवा से खा, चाकू ना बा। हाँ। कुछ के लाला? रोटी लिया आओ, नमक लेके आओ। हाँ। हाँ, हमारे घर ना कुछ हो। नहीं ना। नहीं, हमारे घर ना कुछ तो हो। बनावे ला का बैठी हो? चली जा भाई। बनावे ला ना। बनावे ले। बना खा ना सब तू। आओ तू लोगे। केतना बजे रहू? हमरा समझ से तो हम तभी वैसे बाटू। हाँ। हाथ गोड़ चारों पावा दुरुस्त हो। कमा बैठ के खाइबू। पैसा आवत बनावा। अब कहाँ जा चली जा से नुकसान हो तो खेतन देखियो। हाँ। अरे राम हो, हमार गोड़वा पे तो गोड़वा में हैया धरा है। तार गोड़वा पिरात है। तू ना जाता है। मरू ना जा, तू कहिया जाबू? दबावा लो। कहाँ दबाई? तू खात हऊ? का खाई? हाँ। का करबू? खड़े खड़े मरचा बा, खड़े खड़े टमाटर बा, उहे खाई। नहीं। रह, आज हम घूम के आओ, चार ओर से पतरौ के बैठ जाओ। चार ओर से गली गली घूम के आओ, पतरौ के। हाँ, पतरौ के अंदर, ला, हमार गोड़ दबाई को, पतरौ के अंदर। अंदर चल जाओ। बाबू। हाँ। बड़ा तोहरे उपद्रव करिए थे, एने गोड़ दबाई दे। गोड़ दबवा दे। हाँ। हम ना तोसे गोड़ दबवावे, बुढ़िया बोल मत। हाँ। गोड़ दबाई दे। हाँ, हे भर ला, हे भर ला। नाई ला। हाँ। भुखान हो तू ढेर, नाई ला। खाली ये टमाटर और खड़ा खड़ा मरचा। हाँ, एक मिर्चा और एक दाल, ये ऐसे पकड़ो और गटार से खाओ। ला, एक दाल भर जाओ तुम। माई पूता को भय हाल हो। ई पूता के पैसा वहाँ से आवत है, और खाली ये मरचा हमें मिला बा, टमाटर खड़ा मिला बा। राया जब फोन लगाई थे। चूड़ी आए रहा बिकाए, चूड़ी खरीदे है। अब क्या खायू ना है? छोड़ दो रोटिया। का करे खड़े खड़े मरचा खाए? नुकसान करबू, अपने गोरू बछरू ना है, दूसरे गाय के ले जा देवे। खाए के मोटाई धइली है। खड़ा टमाटर, जुठान के उतना मिर्चा, नमक, तू का धरू ना खाए का? मरचवा खाए गे। का? मरचवा खाए गे, अब ना खा। ना खा। हाँ। बाबूजी ना समझा खाना। जिन दो। जिन दो। जिन दो, खड़े खड़े मरचा चूड़ी खरीद के लिए आए हैं। टमाटर। हाँ, टकरा मत है, वहाँ चला कराओ। गोड़वारी बैठा। काहे गोड़वारी बैठी? इज्जत से, हाँ, कायदे से। इज्जत से। इतना खाना नुकसान कर दू। हाँ। उसका ही है, टमाटर, इतना मिर्चा। हाँ। बोले चाहत रहे, हम एक मिर्चा खाई था। तो का अघवाऊ घबरा जिन बूढ़ा, तू हमका बहुत घबरा जिन। भूजत हऊ। इतना भूजत हऊ। घबरा जिन। लगाई फोन मत। और ज्यादा नहीं भूजबू हमका, हाँ। सुख से रहबू नहीं। अच्छा। तोहरा बिटिया होइए। काहे अपने बिटिया तू बहुत मानत, हमार बिटिया बड़ी निक है। हाँ। तोहार बिटिया जात पर देवी माई उतरी है। काहे ना जाए? हाँ। काहे ना जाए? देख ना, देख जरा तो सुलगत हो या सुलगा। चूड़ी खरीदे दुआरे खरीद बिकाए आया है। ऐसे सुलगबू तू। हाँ, अपना बिटिया के देखू थोकिया, थोकिया तो बड़ा नीक लागत है। हाँ, काहे ना दे? अब पतोहे के देख के सुलुग जातू। हाँ, काहे ना दे? बना के तोका ठुसावत है पतोहिया। पतोहिया ठुसावत। अब वह नमक मरचा लाके धर दू है। नमक मरचा, हाँ। का करबे? नमक मरचा लाके धर दू। केहू के कर्जा ऋण या रहा, केहू आ जाए मांगे, अरे धरत हऊ तो पैसवा। हाँ, केहू दे ना पावत हऊ। हाँ, तू आवत हऊ, लोहा लंगड़ भा हऊ। हाँ। धरत ना है। हाँ, जाओ वही के खाए आवा। काहे के खाए आई मैं? काहे तब का करो? गरम बा कुछ बनवा। हाँ? दुनिया अपने बिटिया पतोहे के साथ रहत है। बिटिया के बड़ा गुण कहिए, पतोहे के जब देखा तब बुराई करिए। धर देत है चूड़ी, जाब हमहू कतौ घूमे उमे, मार्केट वार्केट में हमहू जाब है। अब जानत हू, जैसे सब कहत है कि हम जात है, कहाँ? अरे, का कहत है बूढ़ा? जात है हम वहाँ, अरे, मार्केट घूमे। घूमे, घूमे। बाजार घूमे। बाजार ना, बाजार तो पुरान तोहरे लोग के जमाने के रहा। हम लोग के कहत है मार्केट घूमे जात है। हम जाब मार्केट घूमे तो ये चूड़ी पहन के जाबे। जा। हाँ। मंदिर में दर्शन कर आवा। कर आवा। पैसा वैसा हइये ना बा। हाँ, देबा पैसा। देबू? हाँ, अब देब। तू अपने बिटिया के देबू? देब ना? हाँ। तोहार देत है का? तब क्या कर देत हऊ? तोहार देत है? का कमात हू? नहीं। झगड़ा करे बिन तैयार रहत हू भैया। तथा ईटा उटा गिरवाए ले आई तनकी। मम्मी। का है? यार चूड़ी ले ले, का सही बाटे, वहीं दुआरो बिकाए। तोरा चूड़ी लेवे आटा था ना कबो आए हऊ। फेरवाई देई, बहिन बाटे। फेरवाई देई, फेरवाई देई। हेला लावे खुदा लइका आए है खरीद के। हेला के सिम मांगे रहो, सिम लइका आए, ला बतिया दिन रात चपर चपर। मोबाइलियन बा, सिमिया का करब हम, छोटकी मोबाइल दे बाटू। का ओकर बड़की सिम बड़की बनवा दे, आई जाई 2 दिन में बनाई के, हाँ, तब बड़की, तब वही लागे बनवाए, बनवाए दिन। हाँ। और जा, चाहे जा, पैसा लेके आवा। भैंसिया ना पैसा दे, नहीं यार, आज तू जा ना, तो हम खाना वाना हम ना देबो, जा। ले। हाँ, पैसा ना रहे, कैसे खाना देबे, जा लेके आवा, पैसा तब खाना मिली, हम ना दे। पैसवा ही दे, बोला बैठी, कहाँ खाना जाई? मिली, जा। पैसवा खाई जाते खाना, हमरे घर में गेहूं चाउर गल्ला नाई बा। नाई ना बा, जा। जात है यहाँ से झगड़ा कर, चाहे जैसे पैसा लेके आई। गेहूं चाउर खर्चा बाई तब कच्चा, कच्चे चबाइला। गेहूं चाउर खाइए बिना सब्जी भाजी के। कहाँ गऊ? ओलरी है, देखा ओलरी है। हे उठबू ना? अरे उनका तो आखिर में कुकुर लग जात बा। कुकुर। आयो रे माँ। बोलावत है तो नौटंकी मार पैसा याद दे, या देखा कुल का लेके आए हो। चूड़ी। चूड़ी नहीं आए है, चूड़ी ना पहिरे देबू का झगड़ा किरा किरा। आज हम तनकी में दुपहरिया तिजरिया सुती रात का लोग खरीद के आए आवत ही रे। हे देखा ज्यादा, अरे आज हम पैसा ले पैसा का ले ले। बिहान पर वाली बात है। पैसा, पैसा का कमी है। कमी का गिड़गिड़ाए आवत हो हमरे। अब है हमार माई। माई पैसा भेजे से। हाँ, माई भेज, बड़ी सब पर माई देवे वाली। नहीं, तोहार माई ना दे, अपनी माई से मांग लियो, तू हमार हाँ, हमार माई दिएस पैसा। अपन पैसा ले, झगड़ा हमसे करू जिन। सुन ला, बड़ी पैसा वाली भाई, ले पैसा अपन, लेके जा। लक्ष्मी माई का अपमान ना कइल जाता है। अपमान ना कइल जाता है, हाँ। लक्ष्मी माई के। वही पैसा भी रोज खाने रही। हमार तबीयत ना ठीक, हमरा जड़वा था। जब देखा तब पैसा, तो पैसा। हुकुआ लाग रहा था। रोज हुकुआ लाग रहा था। आए हो। अच्छा, हाँ। हमरे हुकुआ लाग, तू हमार करे आवत दूसरे खाली देख के हइयावत हो। नहीं, तू हमार करे आवत हो का? हाँ, करी थे तो। काव करत हो तू? काहे ना? काहे तू ना हमार करत हो, हमरे बुढ़िया करत हो। तो चूल बर्तन ना करवाए, दे, जहाँ दे, रोज तो पिछड़िए रहा तो कत्तो जाए खोत है, आज ना करवाई था। करवाई था। हाँ। मत करवाओ आज। जौने रुआब से पैसा मांगू, वही रुआब से दिए है। अच्छा। आज के बाद लेन देन खत्म। इतनी दूर आ गए, वही दिन में नहीं दिए हो तू। अरे वही दिन में का दे दी, धरे रहे। अब तोहर पैसा कबो जिंदगी में ना दे। धरे रहे। लेकिन लोभी ना हो। जिद के मारा ना आए। जिद के मारे तो चाल ऐसा। अच्छा। हाँ। अब फिर आइबो कबो घटे फिर का, अब में पैसा कमी ना आवे अब। पैसा कमी, अब तू पेड़ लगाए लू का? हाँ, पेड़ लगाए। हमने आंगन में जाके देखा, हमरे आंगन में कहीं जाई जिन कि मोदी तो है, उतना पेंशन देत हन 10,000 रुपया महीना। मोदी हमें हर महीना देत है 15,000। अच्छा। तो ले भी आधा। ससुर हैं का मोदी? हाँ, मोदी हमार ससुर है। हाँ। मोदी हमार ससुर हैं। तो का अपने हाँ, पीएम सीएम हमें ना बनवा के कुल ये बड़ा ऊ रहत है। अच्छा, जाए, चली जाए, अब हमें सुते दे रचिया। नहीं, ना सुते दे। झगड़ा करे हम उतने दूर चल के आए हैं। चल के आओ तो पैसा पाई गऊ, अब का हो लड़े बिना हमसे? लड़े बिना। पैसा तू काहे घबरात हो? नहीं, हमरे जड़वा तो हम जाती सुते, हम कतौ जाबो ना, तोरे साथे खेतों के जाब नहीं। अब आज तोरे भरोसे ना है ई। अच्छा, अब हम आज से सुते दे हमका। हमें बहुत साथ मिलत है। अब केका ना साथ मिलत, तोका मनई भावत है, हमका मनई ना भावत है का? हाँ, सुअर भावत है, सुअर। हाँ। हाँ। अरे गाना गाई? हाँ, हाँ? अरे गाना गाई? नहीं, तू रात गाना गावे के। सुनती ने? नहीं, ना सुन। हमरा नहीं क्या आवत हम जात है। तोहरे आँख भुअर भुअर बा, तू सुअर हऊ का? तोहार आँख करिया करिया, तू पड़िया हऊ का? ला हम जात हई। तू कहा जाऊ, हमरे ना कहा आवा। कहा आवा? हाँ। जाए दा, मोटका भैंसी हऊ। तै मोटकी भैंसी जा। अब इतना कहे, इतना कहे ना होइत ना, चुटकी जाबो ना करती, भले कही। जाए, वही मारत हम कह दिया, तार आँख भुअर भुअर बा, तू सुअर हऊ का?